हेलो। हाँ भैया। अरे कंपेलू ना आए हैं? बाटे नाई। अरे हम कहे पार्सल रहा। हमहिन ऑर्डर करे रहे, कहाँ बाटेन आप? अरे दुनो बगलिए घरा बाटे है कोलियवा में। हाँ, आवत है। हम कहे कंपेलू घरे के तुहिन हऊ? हाँ। अरे पार्सल रहा आपके। हाँ, पार्सल रहा। हम कहत रहे भौजाई, अरे त एकाध दुइ भैंस वैंस राख लेतू, आपन घरे उपरी लकड़ी होत, खाना साना बनौतू, आपन दूध सूध जमौतू, और नाही त इहै पार्सल मंगावत हऊ लकड़ी उपरी। अब हमरे पास ना काम रहत दिन भर, कैसे का करब भैंस? अरे भाई, कवन काम आजकल मेहरारून के बाटे? इंस्टाग्राम पे उहे रील बनवत बाटेन, और कवन काम बाटे? उहो तो एक काम ही है। है ना, ई उपरी बाटे और ई तीन ठे लकड़ी और दुई बोझ सरसौटा, इतना ऑर्डर रहा, हाँ? गैस के कब ले मिले, उन्हें कुछ पता ना चला कब होते। अरे गैस वैस भौजाई ना मिले, देखत हऊ ईरान से इजराइल से लड़ाई होत बा, हार्मुज स्ट्रेट जवन बा ना, ईरान में घप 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 बम दगाई देत, जहाज आवत जाए ना पावत बा। हम कहे पैसा नगद देबू का ऑनलाइन? नगद देबे, वही सोचत रहे गैस के भराई जाते तब भराई ले। गैस वैस ना मिले, यही जवन ऑर्डर करत बाटू ना, यही से बनवा खाना। हाँ। चला, तब से ऑर्डर कई कई मंगाए रहा, तब फिर देखा जाए। चला, 200 रुपये भाई बोले। हम कहे धका धक ऑर्डर लगाए रहा, पार्सल जवने आवत रहा है। जब तक गैस ही ना मिले तब तक कराइन के परे। अच्छा ठीक भौजाई, तू लेके जा, हम आऊ चली दूसरे की हैं।